जानती है? का हुए? सुखे चाचा के बिटियावा जौन बाई ना, वका कॉलेजवा मा के एक ठो लड़का से सेटिंग चलती बा। ते पगलाई गए है का रे? पढ़े जात हू कि है कुल सेटिंग देखे जात हू सबके? अरे दीदी, तू का जाना, कॉलेज में केके केके कैसे कैसे सेटिंग चलत बा, हम सबके जानी थी। हाँ हाँ, पूरा दिमगवा यही कुल में लगाए रहत हू, तबे तो तोहरा को कमवे ना पूरा रहत। अरे हमार दीदी, तू हयू ना हमार कमवा पूरा करे ते। नाही नाही, रहे दिया, हम ना पूरा करब आज के बाद तोहार काम वाम। चला आज माई से बताई थी। ए मोर दीदी, माई से ना बतायू। नहीं नहीं, चला आज माई से कहब, बहुत तू हर बार दिमाग लगावे लागी। फालतू बकवास ना कर, चुपचाप चला घरे। अच्छा ठीक बा दीदी, चलत है, लेकिन माई से बतायू ना। हाँ हाँ, चला चला। दीदी, तुसे एक ठो बात कही, लेकिन केहू से कही वही ना। अब कवन बात हुए? तुसे बताई दिया था दीदी, लेकिन माई वाई से ना बतायू। अच्छा ठीक बा, ना बताउब। अब बताओ कौन बात है? हे दीदी, चौराहा पे एक ठो लड़का खड़ा रहा ना, एकदम लल्लन टाप लागत रहा। अहि रे मोरी मैया, करे त रहिया भरे में जात ही त यह कुल दिया खाती। हमहू त जाई थी तोरे साथवा, लेकिन हम त यहर वहर कुल नाई लखी थी। अरे दीदी, यह त उमर समय बाटे, कब देखबू? तू तो एकदम पगले हयू। ए दीदी, हमार त मन कहत रहा ना, नंबर वंबर दे दिए ही लागे। अच्छा, और जौन मैडम जी देहे रहथिन होमवर्कवा, उ सब याद रहत है? अरे दीदी, उ सब पे ध्यान के दिया था? का रे बिटिया, आ गया तोहने पढ़ के? हाँ, माई, आ गया पढ़ के। आ गया पढ़ के। अच्छा, तो चला बहनी, हाथ मुंह धोए लिया और खाना वाना खाई लिया दोनों जनी। हाँ बड़की माई, भूख बहुत जोर लागी बाटे, चल थई खाना वाना खाब। और माई, काम वाम सब होई गबे? बर्तनवा न मांजा होए तो रहे दिया बे, हम मांज लिया बे। हे दीदी, तू है बर्तन वर्तन धोए एक बार तो जा धोवा, हमरे तो बहुत जोर थका लाग गए बा, हम तो चल थई खाना खाई के सोउब। ठीक बा बच्ची, कौनो बात ही नहीं ना, तू खाना वाना खाए के चला आराम कर लिया, और हम अब खाना वाना खाए के बर्तन वर्तन मांज लिया। अच्छा? हाँ दीदी, ठीक बा। ठीक बा माई, तू जा, जौन करे खोए करे, हमरा सब जाती खाई लेबै। अरे मोरी माई हो, जीव बची गवा। अरे दीदी, जान लिया, बाल बाल बची गए। हाँ, अच्छा बा तहार बतिया माई सुनी सी नाय, नहीं सुने हुए तो ना तो तहार भद्दारा उतर जात। हाँ दीदी, सही कहती है, हमारी जान सुनी नाय, नहीं कुछ ना कुछ तो कहबे करतीन। और का, बरवा तहार उखाड़ लेतीन। अरे दीदी, का बताई, हमार जियरा तो यही गटइया के लगाए आई गा रहा। ई बताओ बहिनी, जेकर माई दादा पठावत हिन पढ़ाई ताए, अगर ई कुल बात ओकरे मुंह से सुनिहे, तो बोलबे तो करिहे। अरे दीदी, तुहू जैसी बात, का जानी कौने जमाना में तू जियती है। ये देखती है, कॉलेजवा में की एक लड़की दू दू तीन तीन बॉयफ्रेंड नचावती है। आ हमरे तो सरवा अबहीं एको हइये नाई ना, अबहीं एको पटबे नाई की। आज देखा रहा चौराहा पे एक ठो हमरे मन के, वही पटवइया रहन, लेकिन तू जवन है ना, तोहरे जाति सब गड़बड़े होइगा। अच्छा, हमरे जाति नाई पटते? और का, तोरी जाति गड़बड़ाई जात है। एकदम बहिन जी बन के जात हूँ, गंवार सूट सलवार पहिर के, कहीं तो जींस उन्स पहिरा करा। का करी बच्ची, हमका यह सूटे सलवार नीक लागत है, तुहे जींस टॉप नीक लागत है तो तू पहिरा। हाँ, तो कुछ दिन तोहरे साथे जात है, अब तोके ऐसे हाली रहे ना तो तुमका अपने साथे लेके जाबो न करब। हाँ, अब हमहू लड़िका पटाउब। हाँ, हमारा मन कहत है बॉयफ्रेंड रहे हमारे। ये बच्ची, तुमका पटावे के बा तो पटावा दादा, हमें ना बॉयफ्रेंड के चक्कर में पड़े के बा, जानी। बड़ी डरी लागत है वैसे। कहूँ माई जानी जाए ना तो मारे लागे झोंटा उखाड़ के। बड़की अम्मा आवती है का? बाई मारे रहा दीदी, बाद में बात करा जाए। हाँ ठीक बा, चला ई फालतू बकवास अपन बंद करा और चला खाना वाना खावा जाए। हाँ दीदी, चला, भूख बहुत बड़ी जोर लाग गया। चली देखी बड़की अम्मा बढ़िया कौनो आइटम बनाए हुई है, चली खाई दबाई के। का बताई दीदी, इतना नीक लवंडा रहा चौराहा पर, हमरे अखिया से उतरता ही नहीं ने। एकदम ही बौराई गई बाय। आया सपनों में कोई शहजादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। कर गया मिलने का मुझसे वादा, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया, चुरा के मेरा दिल ले गया। सम्हरी जना तऊ उड़बू जऊ जादा, उखाड़ लइहैं माई झोंटावा, उखाड़ लइहैं माई झोंटावा। जा दीदी, तू तो मूड खराब कर दिया थी। सही बात कहा थई, यही से जो करबू पागलपन ज्यादा, उतारी लइहैं सारा नसावा, उतारी लइहैं सारा नसावा। अच्छा चुपाई मारे रहा दीदी, चला अब खाना खावा जाए, है नहीं तो। इतना बढ़िया से भूसा में गोहूँ धराए रहन, आ गोहूँ में नून डाल देहे रहन, नीबी पाती डाल देहे रहन, तब दहिजरक पूते का जानी कहाँ से घुनई आए के लागी गए। और बहिनी, काल पूरी रात वही कठारा में पानी डाल के भिये रहन, और सबेरे फैलायन घाम। घामे मा, तब्बो नाई निखरे उछिन्नी गाड़े। का जानी केतना हिकना होत है ये घुनवै, जातै नाई है। हमरा रिसी लागे, ऐसे पछुअर वछुअर के पिसाई लियब। हाँ, यही पीस पासी उठी है सब जने उछिन्नी गाड़े, और कुल घरे खाए लेइहैं बनाई दियब। ए नाही तो गुस्सा लागत हमरे। तो ये ने हमरे निपोरी जवन है, वनसे कहे रहन है कि फाई डाल ला आया, फाई डाले पटरी बनाई बनाई, और वही ठावे ठाव धई दिया जाए, तवने घुन उन ना परे। लेकिन जब सुने तब्बै तो, उनकर पछुअरे बीने का बाई नाई। छोटका, ए छोटका। का बा जीजी? अरे छोटकी सुन, तहिसे एक ठी बात कहवइया है। हाँ जीजी, कहा, केस बात आय? ए छोटकी, ई कहत हई कि बिटियवा अपने सबका सयान होई गए हैं, कुछ वनहु सबके बारे में सोचती है, शादी बियाह के कि नाय? अबहीं कई दिन का हमार बिटिया बा, तोहरे बड़ी चिंता होई गई बियाह के। ई नाय सोचती है कि पढ़त लिखत है, नीक के पढ़े लिखे, कुछ बने बिगड़े। आय है, बिटिया सयान होती है, कुछ सोचियो कि नाय सोचियो, फूले पचकई लागिन। अबहीं हो भगेलू क बिटिया देखत है, 30 साल के होई गए, अबहीं ओकर बियाह नाय भवा। हमार अबहीं नाजुक नाजुक बिटिया चली है बियाह करे, अबहीं हम खुदे बिटिया ऐसे देखाई थी, चली दमादा हेरि ली। अरे छोटकी, हम तहिका नीके बुद्धि दियत है, काहे गुस्सात है? अब नीक बुद्धि बतावत यहाँ जीजी, उ अपने जमाना के छोड़ दिया कि कोरे में रहा, बियाह गवन सब होई जात रहा। तोहर कोरे में बैठा के बियाह भा रहा, वैसे सोचत यहाँ कि हमरे बिटियवन का होई जाए। अब उ जमाना चला गा जीजी, अब आधी उम्र का बिटिया होई जाती है तब जाके बियाह होत बा, जानियो। अरे छोटकी, बिटिया जाती हुए, एक मारा हम उनके अच्छन की ताई कहत हई। अब अच्छा सोचत यहाँ जीजी, सोचत यहाँ महंगाई आवत ही बाटे, निबरे पथरे नघाई दी, जौने ज्यादा रुपया ना खर्चा करे के पड़े। हमका बहुत अकिल ना बतावा, जानी कि नाई जीजी, हमार बिटिया जब बालिग होई जाए, तब वही लागे हम अपने बिटिया के बियाह करब। आ तुहे बड़ी एकताई हुआ तो तू अपने कई डरावा। अच्छा चल ठीक बा छोटकी, तै ना अपने करबी त ना कर, कम से कम हमरन का करवाई दे। बिटिया के बियाह करवाई दे, अपने के बाद में के है। अब जा तू नाई करे का हमसे कहती यहाँ? अरे छोटका, जवन करबू तू ही करबू, हम कहाँ से करबै? हाँ, तो जब हमका करे के होए तो हम करब, जानू। और ज्यादा एकताबू ना तो फुरई कई देबै। अरे छोटकी, जानत है जुग जमाना केतना खराब चलत बा। बिटिया बेटारा हुए समय पे शादी बियाह होई जाए, तबे जान लिए भले बाय। का जमाना खराब बा, सबका बिटिया एक खानी नाई होतिन, जानियो जीजी। ई बतावा, तू का अपने बिटियन के ऊपर विश्वास नाई ना? का देखियो तू, का सुनियो, का जानियो, कैसे का सुनियो, कहाँ कुछ पकड़ियो, कुछ देखियो, कैसे तू कहत यहाँ? हवा में पखना तोहरे उड़ाई लाग जीजी, झूठे अफवाह उड़ाए है। अरे कुछ नाई बहिनी, हम कुछ नाई देखेन सुनेन, लेकिन समय अनुसार कहत है कि जमाना खराब बाटे, टेम पर शादी बियाह होई जाए बिटियन का तो भले रहे। नहीं नहीं, कुछ देखे सुने होबू तबे तो कहती है कि ऐसे कैसे कह दिहू। अरे छोटकी, अब हम तैसे कैसे कहबे करी, तै अबे मनबो न करबी। जानत है छोटकी, दोनों मिला पढ़ के आई, तो दोनों बिना बात के बात बतलाती रही। तुअर बिटियावा कहत रही हमरे बिटियावा से कि चौराहवा पे एक ठो लड़िका देखेन, बड़ा लल्लन टाप रहा। अब वसे नंबर मंगइया रहन, लेकिन तोहरी जाति हम मांगी नाय पायन। और जानत है छोटकी, हमार बिटियावा तो दाबत ही रही, वका डांटत ही रही, लेकिन तुअर बिटियावा वही डांट लियत रही, "दीदी, तू हमका नंबर नाय लिए दिहू, हमका नंबर नाय लिए दिहू।" यही मारा कहत है बहिनी, जुग जमाना ठीक नाय ना। अच्छा बस बस जीजी, बस बस, बहुत होई गवा, बहुत ही कुल आन तान सुनात ही। पढ़ाई लिखाई के बारे में कुछ बतलाती रही वही है, तो इनका नंबर सुनात बाटे, लवंडा देखात बा। अंग्रेजी अंग्रेजी में कुछ बतलाती रही वही है, तो ये हइन कहे लल्लन टाप। लल्लन टाप माने का होत है, जानत हियो? आई बहिनी, हमें कौन पता लल्लन पल्लन टाप। हाँ, तो जब अंग्रेजी फंग्रेजी ना जानतू तो अर्थ का अनर्थ ना निकारा करा। बहुत फालतू दिमाग लगावत हो जीजी। चला ठीक बा बहिनी, की जान हम ही गलत सुन लिहे होई। हाँ हाँ, जब कौनो बात सुना करा ना तो नीक के सुन लिया करा, तुरंत भाग के ना चली आवा करा, जानियो। हाँ, बिटियावन से पूछ लिया करा कि एकरे माने का होत है। ई पटन पर गंवार है, ये है का तुहे पता बा आजकल के जमाना? अरे बहिनी, हमहू तुहू देवरान जेठानी है, अब से समझ लिया जाए, काहे इतनी गुहार लगाए है वो टोला पड़ोस का केउ सुनी लिए। ए, हम जानत हई, अब तू उमरिया के ओवर होती है ना, जैसे तोहर उमरिया बढ़त बा, तो ऐसे तोहर दिमागवा घटत चला जात बा। तोहरी जगह इहे बतिया केउ दूसर कहे होत ना, त पकड़ के झोंटवा यही गिराए गिराए का मारे, घिर्राए घिर्राए दुआरवा भरे में। हाँ, पकड़ के लगाए दुई चार होचा। अरे हमरा बिटिया के ऐसे केहू कह देहे होत। अच्छा चल ठीक बा छोटकी, इतना ना चिल्ला, अब जवन हम सुनन तवन कह दिहन तही से, अब बात हटाओ। अब हटाई दी, आए हमरा बिटिया के उल्टा सीधा बोली दिहू। आज का मही से कहती है, बिहान का जाबू हरियरा उखाड़े, घास काटे, सरसों उखाड़े, चना उपारे, तो चार जनी बहनी दीदी मिली है, मनहू से कही दियाबू। ए नाही रे छोटकी, अब इतनी पागल ही ना है कि अपने घर का बात चलब दूसरे से कहे। बहनी अपने घर का बात रही, तुमसे कही दिहन, का करे हम दूसरे से कहे जाब हो? तू तो इतना भड़कती है। चला ठीक बा। बा जीजी, तुहका बड़ी ज्यादा उतैली बा ना, तो तोहरे बिटिया के हम कहूँ देख देखाइ के कराइ दी बियाह, छुट्टी मिले। हाँ बहिनी, जुग जमाना बहुत खराब चलत बा, तू हमरे का कइ दिया कहूँ देख दाख के, अपन एक जब मन कहे तब किहिउ। बियाहवा कइ दिया बियाहवा, लड्डू खाए के शौक चढ़ी बा, हमार बियाह करवासी है, बिदाई दिए के बड़ी शौकियानी है। बहिनी, का हम कौनो बतिया गलत कहन है? लेकिन देखियो, हमार देवरनिया हमें कैसे चहेटि लिहिस। आज बहिनी हमरे मनसेधू कमात होत ना, तो हमहू इनके बात ही ना सुनित। हमार आदमी जिंदगी भर यही खेतिन बारी में भिरान रहे, एक पैसा न कमाने न कुछ किहिन। अब चार बात सुनाइन के परे इनके सबके। इतना कहन, देखा कैसे झटकत पटकत चली गई छोटकी। छोटकी तो हमार बतिया नाई मानत बा। चली छोटकाऊ से कही कि जान वही तो हमार बतिया समझबई करे। देखी कहाँ है छोटकू। ए, वह दुआरवा देखात है भैंसियन के लगा। जाई देखी कही तो। ए, वाह, इहे है तो छोटकाऊ। आओ बताई हो बहिनी, जब से अपने देवरनिया के बिटिया के बतिया सुने है, तब से वैसे हमरे खौलत बाटे। एक मारे सोचत है बहिनी, हमरे बिटिया के बियाहवा कहूँ होइ जा, तबो ठीक रहा। अगर अब इहे कौनो गलत कइ दे बहिनी, तबो घरे भर के बेइज्जती होए। जो कहूँ हमरे देवरनिया के बिटिया कौनो उल्टा सीधा काम कइ डराइस, तबो बहिनी कुल घरन के बेइज्जती होए। एसे अच्छा बा बहिनी, समय पर शादी बियाह कइके बिटियन का हटाइ दी, कम से कम इज्जत पानी तो बची रहे। देखी कही अपने छोटकाऊ से, देखी काव कहत है। लायन भैंसी के एक झउआ कोयर छोड़ेन, तीन बाल्टी पानी पियायन, तब जाए के भाई खड़ी भई। हमरे घर के मनई का जानी काव करत रहा थीन। हे देवर जी हे। का हुआ? पड़िया कब से पियासी बा, कहाँ रहे सब जनी? कम से कम पानी दाना तो गोरुन का देखाई दिया करा। अरे भैया, सबेरवा पानी हम देखाए रहन है, तब वो पियासी रही। इहे घमवा जौन बहुत जोर हुआ बा, घमवा बांधी बा, वही पियासी होई गई रही होए। हाँ, तू सब जनी देखि नाय पउती, भैंस पियासी बा कि नाय पियासी बा। हम बहरवा चली कमाई के लइके आई और घरहूँ आइ के करी। तो भैया छोड़ा हटावा, अबे हम देखाई दिया भैंसिया के पानी। एक ठो बात ही तुमसे कहा आए है। हाँ, कौन बात ये है? मैं कहा था भैया कि बिटिया दोनों सयान होई गए हैं। हाँ, तो का भा सयान होई गए हैं, तो पढ़ाई लिखाई ना? ओहो, अरे नाही भैया, हम ई नाय कहत हई पढ़ाई लिखाई ना। अरे हम ई कहत हई भैया कि शादी बियाह करे लायक होई गए हैं, कहूँ देख के दोनों के शादी बियाह कइ दिया त्या। अच्छा, अबहीं 18-18 साल के बिटिया यहाँ, उन्हन के कौन जरूरी बा अबहीं शादी करे का? भैया, जुग जमाना बहुत खराब बाटे। आवाज पढ़ के आई दोनों ना, तो जवन बात कहीं बतलाती रही। हाँ, का बतलाती रही? भैया, तोहार बिटियावा कहत रही हमरे बिटियावा से कि एक ठो लवंडा चौराहा पे खड़ा रहा, बड़ा लल्लनटाप रहा। कहती रही कि हम नंबर मांगाइए रहन, लेकिन तोहरे जाती हम नाय मांगी पाए, हमरे बिटियावा के डांटती रही। ये कुल का कहती है तू भौजी? हाँ, बड़ी हऊ तो एकर मतलब तू चाहे जवन कहबू? ए भैया, यह बतिया हम तोहरे मेहररुआ से कहे गएन तो उहो हमका चहेट लिहिस, आ तुमसे कहत हई तो तुहू धौ के घाव घियाई लिया थाया। हाँ, हमरे मेहररुआ से कहू ये कुल बतिया का? हाँ, पहिले वही तो कहबे किहन है, मार चिल्लाए लागी है। अरे, उ तो कहा खाली चिल्लाबे किहिस, नाय पकड़ के तोहर झोंटवा उखाड़ी लिहे हुआ तू। कुल फालतू बात जवन तू करती है, ये से हमार लड़की बहि गई बा तोहरे नजर में आए? अरे नाही भैया, हम ई नाय कहत हई बहि गई बाटे, लेकिन हम कहत हई समय रहते शादी बियाह कइ दिया तो ज्यादा बढ़िया रहा। फालतू दिमाग ना लगाई भौजी, का बताइ दिया थई, हाँ? आए हऊ बड़की हमसे बतावे। अरे भैया, इतना ना गरमा, हम तो कहन अपने घर के बात ही हुए, हमहू तुहू सब जने समझ ली, अपन बिटिया बेटारा हुए, घर का इज्जत ही हुए, समय रहते शादी बियाह कइ दिया जाए, अपने घरे दुआरे जाए के रहे, पढ़ाई लिखाई तो होती रहे। हमसे कहत यह, मने तू अपने नैहरो सबसे बताए दे हूँ, अपने भाई से, अपने भौजाई से चारी ओरी बेइज्जती करावत हो अबू। अरे नाही भैया, हम अपने नैहरे वैहरे कहूँ नाय कहे है जाने, ई तो खाली छोटका से कहन, तुमसे कहन, अपने घर ही में कुल समझ लिया था। चला ठीक बा, तू बहुत अकतानी है ना, तो तोहरे बिटिया के हम कहूँ देख दाख के बियाह करवाई दिया था। तोहरे बिटिया के बारे में फालतू बात किहियो ना, हमार बिटिया पढ़े लिखे, चाहे जौन मन कहे तवन करे, तब वही लागे शादी बियाह होए। हाँ, हाँ भैया, हमरे कह दिया तू, तोहरे अपने चाहे जब मन कहे तब किहा। हाँ, हाँ, तोहरे हम कहूँ कह दिया था देख दाख के, लेकिन आज के बाद हमरे सामने यह जबान चलायु ना भौजी, तोका बताई दिया था। ठीक बा भैया, कुछ ना कहब, लेकिन अगर हमार कुछ गलत करे ना तो तोहरो इज्जत जाए, और तोहार कुछ गलत करे तो हमारो इज्जत जाए। आज तू हमसे इज्जत फिज्जत वाली बात किहू ना भौजी, का बताई दिया था। हमें अपने बिटिया के ऊपर विश्वास बा, तोहार बिटिया उड़ाती बा तो जा तू उड़ावा। अरे भैया, हम जात हई, चली जाब, हम कुछ ना कहब आज के बाद। हाँ, हैं, हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बात कहा है। बिटिया के बियाह कइ दिया, बिटिया के बियाह कइ दिया, मारे हैं एकदम दिमाग खराब कइ देहे हैं। हेलो, हाँ जीजा नमस्ते। और हो सढ़ुआइन, का हाल चाल बा? हमार हाल चाल तो बढ़िया बा जीजा, आपन सुनावा। हमारा हाल चाल बढ़िया बा। एक ठो तुमसे बात कहवइया रहन। कहा जीजा, कैसन बात या? अरे हम ही कहत हई सढ़ुआइन, हमार जौन बड़का भैया है निकम्मा निकारा जौन कौनो काम का नाय है। हाँ, हाँ। हाँ, तो वनही के बिटियावा के बियाह करे के बाटे, सयान होई गई बा। मार एकदम भौजी हमरे अकतान हैं, हमरे जीव का लागी हैं। वही बिटिया के बियाहवा करे ताईं कौनो लड़िका बताऊ तू। अरे जीजा, लड़िका त बा एक ठू, मुला बहुत गरीब बा, मड़ई वड़ई में रहत हेवन हन। ए बस सढ़ुआइन, उहे त हम चाहते हई कि एकदम सस्ते में निपटि जाई। ऐसे न रिश्ता हम चाहबे करी, तू हमका बतावा सढ़ुआइन। लेकिन एक बात और बा जीजा, लड़िकवा कुछ कमाबो धमाबो नाय करत अबहीं। ए, भलभे से नाय कमात धमात, ई बतावा गोड़ हाथ कुल सही बा कि नाय? अरे गोड़ हाथ तो कुल ठीक है बा जीजा, लेकिन यह अखिया कई तिनची दबावत है, टेपरा बाय। सढ़ुआइन, एक अखिया से तो देखाबे करत है, बस ऐसन हमें रिश्ता चाहबे करी, सस्ते सस्ते निमटा के छुट्टी करी, पीट पाट के बहाई। हाँ जीजा, कुछ लेनी देनी नाई ना, बस लड़िका यह चाहत बा कि घर में केहू बनावे खवाए वाला नाई ना, बस दुई कवर बनाए खवाए वाला केहू आए जाए बस। या सढ़ुआइन, वतना तो कइन लियत है, खाना वाना बनाई लियत है, झाड़ू साड़ू सब लगाई लियत है, काम वाम करे में बहुत एक्सपर्ट बा। हम सोचत है न सढ़ुआइन, एका ऐसा जगह ही ले जाए के बहाई दी कि जौन अकतान है हमरे भौजी ना, मूड़े प हाथ धई के रोवा अघाई के। अच्छा। हाँ सढ़ुआइन। तो इहे रिश्ता ठीक बा जीजा करी ताए, और कह दिया तो हम बात कह के पक्का करवाए दी। हाँ हाँ, एकदम सढ़ुआइन, एकदम पक्का कह दिया, मरत जरत रही हमें चले, भले मांगी मांगी खाए, वैसे हमसे ना मतलब बा, बस ये खाली हाथ गोड़ सेबित रहे। नाही नाही जीजा, खाली अखिए फ्यूज बा ओके, बाकी हथवा गोड़वा तो सोझे बा। तब ठीक बा जीजा। अरे मांगे मूंगे आँटि तो जाए ना, बर्तन भाँड़वा तो हइये होए बनावे खाए भर का। हाँ हाँ जीजा, वतना तो हइये बाय। हाँ हाँ, बस बस सढ़ुआइन, बस इहे रिश्ता हमका बतावा, निबरे पतरे कौनो खान पार होई जाए, छुट्टी पाई हम। ठीक बा फिर जीजा, हम फिक्स कइ दिया था, अब वही मंदिर संदिर में बियाह कइ के निमकाई दिहा आपन। ठीक बा सढ़ुआइन, हम धरत हई फोन, इहे रिश्ता फिक्स कइ दिया। लेकिन एक बात और बा जीजा, ओकरे माई दादा ना आए हैं। अरे माई दादा ना यहाँ चले, और बढ़िया बाटे, और जितने परेशान होए उ उतने हमें ठीक बाय। अपने बिटिया के ताईं थोड़ो रिश्ता हम देखत हई, अपने बिटिया के ताईं बढ़िया हाई फाई रिश्ता देखब। तब ठीक बा जीजा, हम तो हमार जियरा हक से होइगा कि अपने बिटिया के ताईं कहत हया। अरे वकरी ताईं तो बढ़िया राजा महाराजा देखब, रुपयवा जितना कहबू उतना फेंकब। चला फिर ठीक बाटे, यह रिश्ता बा ठीक जौन बतावत हई। चला फिर ठीक बा, धरी फोनवा। हाँ हाँ धरा, हम पक्का कइ दिया था रिश्ता। चला, बहुत अकतान है ना बियाहे के ताईं, वैसे हम कइ दिया था। सोचत है हमरे भौजी कि जल्दी कइ दिया तो हमार देवर राम बहुत अच्छे से हमरे बिटिया के बियाह कइ दइहैं। कमात है तो हुआँ हम अपनी ताईं कमात है कि तोहरी ताईं कमात है? अरे भौजाई तो अपने यही मारा हम मिलाए है कि तिनची काम धंधा खींचा करिहैं तो हमरे मेहररुआ का आराम मिली। हे भौजी हे, बहुत बियाह बियाह कहे रही ना, तोहरे बिटिया के बियाह फिक्स कइ दिया। कहाँ देखे भैया? अब कहाँ देखे होई, वैसे तुमसे कौन मतलब बा? इतना इंक्वायरी लेबू तो ना करब और बियाह, एका जान लिहू। अरे भैया, लड़िकवा कैसन बा, घर दुआर कैसन बा, कुछ बताऊ बा? अरे यार, लड़िका एकदम लल्लन टाप बा, घर दुआर कुल बना बा, तीन तल्ला घर बा, नौकर चाकर सब लाग हैं, एसी वेसी कुल लाग बा ओकरे घर में। अच्छा अच्छा, तब तो बहुत बढ़िया बा भैया। भैया, कहिया के दिन बार धरा तहा? अरे अब दिन बार का धरे के बा, जहिया कह दिया वहिया करा दी, मंदिर वंदिर में कहूँ ले चल के। अच्छा ठीक बा भैया। अच्छा ई बतावा भैया, लड़िकवा का करत बा? अरे भौजी, लड़िका एकदम बढ़िया बा, बीटीसी वीटीसी कई लेहे बा, वहीं पढ़ते बा। अरे भैया, हमार कहे के मतलब बा, दुआरे पुतरे लड़िका तो केउ फी ना लगावे। अरे फी लगावे वाली बात करबू ना तो जान लिया 20 साल बाद न बियाह होए तोहरे बिटिया का। वही मंदिर में बियाह हुआ कह के हटाई दिया जाए, का दुनिया भर का झंझट पाले। अच्छा ठीक बा भैया, ई बतावा, माई दादा है ओकरे कि नाय? माई दादा तो नाय है भाई, जौन बतावे हम साफ बताई दिया था। अरे मोरी माई हो, माई दादा है ये नाय है, तब के हमरे बिटिया की इज्जत सम्मान करे? अच्छा, अब आदर भाव के चक्कर में पड़बू? भैया कमात धमात है एको पैसा? तब भैया? तब का? कमात धमात एक पैसा है ना एक जने, और सपना इतना बड़ा बड़ा देखती है। ए भैया, चाचा है तो तिनची नीके घरे कई देबा तो बिटिया आशीर्वाद दे तुमका, सुखी रहे तो। नहीं, हमका आशीर्वाद वाद नहीं चाहिए। अपने खुद के आशीर्वाद से इतना बड़ा भाई और अपने आशीर्वाद से जिया था, जानियो। मरे यस बा ना कि दिया के दाग के मंदिर संदिर में कह दिया था, नहीं 50 साल बीत जात, बिटिया के बियाह है ना कह पाऊ। चला ठीक बा भैया, जब मंदिरे में करत हा तो कौन बहुत बड़ी बात ही बाटे। दुआरे मुहारे करे होते, अपने घरे करे होते, तब्बो जानी थी। हाँ, दुआरे मुहारे बारात मंगाओ तो हमार खर्चा ना लागे। बहुत तो बोलती है। आवा, इतना साल से जियावत खवावत है तोहरे सब जने का, एको रुपया मांगे न कही हो। बीसन साल से तो बैठ बैठ खाती है। अरे भैया, अभी है कुली कहबा? काहे ना कहब? बहुत बोले लागत हो तू, बहुत तोहार जबान चले लागत है। अरे भैया, अब कमात हा, जवन कहबा तवन सुनाइन का परी। चला बहिनी, चार बात सुनाए के करत है, चाहे जैसे करत है, कम से कम हमरे बिटिया के बियाहवा कइ दिया तो है, इहे हमरी ताई बहुत बा। अरे मोरी मैया, अरे मोरी रानिया, अब हम के करे सहारा। अच्छा बस करा, अब ज्यादा रोवा गावा ना, विदा करा, बहुत लेट होत बा। ए मलकिन, आज हम तुमसे एक ठो बात कहे चाहत हई। हाँ, कहा। हम 4 साल के रहेन, तबे हमार माई दादा खतम होइ गए हैं। तो हमार बुआ जवन ये है, वनही हमका पालिन पोसिन, पढ़ाइन लिखाइन, अब आज यह काबिल बनाए हैं। अच्छा सुनत हई, तू अबहीं पढ़तउ हया? अरे हम पढ़ते नाई है, बीएड उएड हम पास कइ लिहन, टेट वेट के परीक्षा हम निकाल लिहे है। बस खाली इंतजार करत हई, वैकेंसी कौनो निकरे तो फार्म डाल दी, कहूँ न कहूँ नौकरी तो मिलिन जाए। और यह जान लिया मलकिन, नौकरी मिल जाए ना तो अपने सबके जिंदगी बहुत अच्छे से बीती जाए। भगवान करिहैं तुमका नौकरी जरूर मिले। ई बतावा, जवन दुआरवा से हमका पकड़ के लइके आई ही, घर में बैठाई ही, वनही रही बुआ? हाँ, वनही बुआ हुए। अरे बड़ी अच्छी है वे। हाँ, अच्छी ना, बहुत अच्छी है। जान लिया महतारी से बढ़ के है हमार बुआ। लेकिन हमरे बुआ के कौनो कष्ट ना दिहु कब्भो। नहीं, नहीं, हम बुआ का एकदम तनको कष्ट न दियब। उनके सेवा करब, उनका बनाउब, खवाउब, उनका कपड़ा लत्ता छांटब, सारा काम हम उनका करबे। तुहे कौनो शिकायत का मौका ही न दियब। चला फिर ठीक बा, एक गिलास पानी ले आओ तू, बड़ी जोर प्यास लाग बा। 2 मिनट बस बैठा, हम लइके अउतिन है तुरंत। मेहरारू त हमार समझदार मिली बा, हमरो सेवा करे, हमरे बुआ के सेवा करे, त जान लिया बढ़िया से जिंदगी पार होइ जाए। लिया पनिया पी लिया। दुलहिनिया, ए दुलहिनिया, तनी हियाँ आओ तो। वाह देखा बुआ बलावती है। अच्छा पनिया पी के गिलासवा यहीं धई दिहा, हम लइके जाबे, जाए बुआ के सुनी ली। हाँ ठीक बा, जवन जवन बुआ कहिहैं तवन तवन किहियो, अब अच्छे से रहियो। हाँ ठीक बा। 10-12 लड़िका मिला हैं, चली कोचिंग वोचिंग पढ़ाई दी। अब हमरा मेहरारू आए गबा, वहू के शौक सिंगार का खर्चा लागे, नाई कहाँ से दियब? दुलहिन, ए दुलहिन, तनी वह सुपवा ले आउ तू, गौहा पछुआर के धई दी। अरे बुआ, लावा हम पछुआर लियब गौहा। अरे बुआ, हम नाई रहत रहन त पछुआरत ही रही, अब हम आइ गएन तब पछुआरबू? उठा बुआ, जा तू आराम करा, हम पछुआर के अब्बे धई दियब गौहा। दुलहिन, तू तो कहत रहू पिसाना नाई ना, लाउ तू पछुआर दीत, अब भैया आए तो कह दियब ले जाए चक्की अब धई आए। बुआ तू चिंता ना करा, हम अब्बे पछुआरी लियब, और जब वो अइहैं तो हम उनसे चक्की पहुँचाई दियब। अरे नाही दुलहिन, तू रहाई दिया, जा खाए पे हऊ, जा वाला रातिन ची आराम कइ लिया। नाही बुआ, अब हम यही उमर पे चली आराम करे और आप इतनी उमर के होई के चले काम करे, हमें अच्छा नहीं लागत। हम सब काम करे जानी थी बुआ, तू डरा ना, हम पछुआरी लियब। बहिनी पतोह हमार बड़ी लायक बा, बड़ी दिमाग बुद्धि वाली बा, एकरे सब कुछ करे आवत है। जब से आए बा बहिनी तब से हमें एक काम नाई करे दियत। घर दुआर कोन आतर सब एकदम साफ सूफ कई के चमकाई दिहिस। यह जान ले हमार घर एकदम चमकाई लाग, हमारे घर के एकदम स्वर्ग बनाई दिहिस। अच्छा ठीक बा दुलहिन, जौन पछुआर पाई पछुआरी, नहीं रहाई दिहो बे, हम आउब तो पछुआर दियब। बतावा, एतना मोहात ही बुआ हमार कि हमका कुछ कराई नाई देती। मालकिन, हे मालकिन। अरे आप आइ गइन? आवे बैठे जाई, हम खाना वाना लेके आई। धई दिया था, अब बाद में पछुआरब। अच्छी बा हमार मेहरारू, इतना ख्याल हमार रखा था कि का बताई। जैसे घर में हली थी तैसे तुरंत दाना पानी की व्यवस्था कइ दिया था। लिया खा, आज तोहरे पसंद के खाना बनाए है। ए वाह, छोला भटूरा, हलुआ, कचौड़ी। मालकिन, कौने खुशी में आज इतना बढ़िया बढ़िया आइटम बनाए है? पता ना काहे आज हमार मन कहि दिहिस आज नीक नीक बनाई। अच्छा, चला, ई तो अच्छी बात है। लावा फिर खाई, टेस्ट करी। अरे वाह, इतना मस्त खाना बनाए है कि काव बताई, कितनी तोहार तारीफ करी। जैसे केहू फोन आवत बा। देखी तो केकर फोन होए। हेलो, हेलो, हाँ भैया, बोलिए, कहाँ से बोल रहे हैं? अरे भैया, क्या मेरी बात झुन्नी लाल से हो रही है? हाँ भैया, हाँ, हम झुन्नी लाल ही बोलत हई। ओके सर, तो सर आपका ज्वाइनिंग लेटर आया है, आपकी नौकरी लग गई है। क्या सर, सच बोल रहे हैं? हाँ सर, आपके पोस्ट ऑफिस में आपका ज्वाइनिंग लेटर आया है, आओ और लेके जाओ और अपनी नौकरी ज्वाइन करो। Okay, thank you sir, thank you. अरे मलकिन, तू मास्टराइन बन गई। अरे, ई का कहत है? हाँ मलकिन, सरकारी नौकरी लाग गए हमार मास्टराई वाली। परसों से हमें जाए के बा नौकरी पे। हे भगवान, आपका बहुत बहुत धन्यवाद, हमरे हस्बैंड के जौन नौकरी लगवाई दीन। अब हमरे सबके घर के सारी समस्या दूर होइ जाए। हाँ मलकिन, सही कहियो। तुमका मड़ई घर में ना रहे के परे, तोहरी ताई बढ़िया पक्का घर बनवाउब झक्कास, बढ़िया शीशा उसा वाला खिड़की लगवाई दियब, और बढ़िया मस्त कुल सामान खरीद दियब, एसी, फ्रिज, कूलर, और अच्छे से रहियो। अरे नहीं नहीं, हमका उ कुल नाहीं चाही, बस आप अच्छे से रहे, वही हमें बहुत बा। अरे नहीं मलकिन, तोहरे सुख सुविधा के ध्यान रखब हमार जिम्मेदारी हुए ना, वो तो हम करबे करब। बुआ, ए बुआ! का बा भैया? ए गोड़ धरा थई बुआ, तोहरे बेटउआ के नौकरी लाग गए। आहि रे हमार लल्ला, जुग जुग जिया, जुग जुग जिया। ए बुआ, आज से तुहें केहू के मजूरी करे जाए के जरूरत नाहीं ना। अब अपने घरे रहियो, तोहरी ताईं बढ़िया अच्छा से घर बनवाए दियब, बेड लाई दियब, कूलर लगवाए दियब, आराम से खाइयो पियो और आराम करियो। अरे हमार लाल, तू खूब आगे बढ़ा, खूब तरक्की करा। चला मालकिन, खाना वाना खाई लिया और समकेरे सोई जा जा। बिहान हम, बुआ और तू तीनों जने चलब हनुमानगढ़ी दर्शन करे। हाँ भैया, कौनो शुभ काम करे के पहिले बजरंग बली जी के आशीर्वाद लिया बहुत जरूरी बा। बिहान सवेरे ही चला जाए। अच्छा ठीक बा। हेलो। जीजा नमस्ते। अरे सढ़ुआइन, हमरे भैया के बिटियावा के तो एकदम गरीबे दलिद्रे घरे बियाहवा करा के निपटवाई दिहू, लेकिन अब हमरे बिटियावा के ताई रिश्ता हेरा, कौनो बढ़िया झक्कास चौचक रिश्ता, एकदम राजा महाराजा जैसन ठाट बाट रहे। जीजा, तू तो हमरे मुँह का बतिये छोरी लिहा। 3-4 दिन से इहे सोचत रहन तोहरे लगा फोन कइके बताई। बा कौनो लड़िका का नजर मा? अरे हाँ जीजा, हमरे नैहरवे में बाय। अच्छा अच्छा, काव करत है लड़िकवा? जीजा, उ बिजनेस मैन बाय। अरे सढ़ुआइन, हम तो इहे चाहत ही रहन कि कौनो बिजनेस मैन हाई फाई लड़िका मिले हमरे बिटियावा का। यह जीजा, वकर बम्बई में तीन चार ठो फैक्ट्री चलत है, नमकीन, दालमोट, बिस्कुट का। अच्छा, तब तो और बढ़िया बात है। हमार बिटियावा नमकीन बिस्कुट खाए खाए खूब मोटाई। जानत है जीजा, लड़िकवा कौने गाड़ी से चलत है? थार गाड़ी से चलत है। अरे मोरी मैया रे मैया, अरे सढ़ुआइन, बस इहे रिश्ता हमरे बिटिया कराई दिया। अरे सढ़ुआइन, फॉर्च्यूनर वर्च्यूनर नाई ने वकरे का? जीजा, चार चार फॉर्च्यूनर बा वकरे। अरे सढ़ुआइन, कहूँ हमरे हार्ट अटैक ना आई जाए। अरे जीजा, अबहीं कहाँ, और सुना तब हार्ट अटैक आवे। जानत है जीजा, 20 बीघा जमीन बा वकरे रोडवे पे। अरे मैया रे, तब तो 20 करोड़ का वैसे होई गवा। अच्छा, ई बतावा सढ़ुआइन, दिल्ली में कुछ नाई ना? बाई नाई जीजा, दिल्ली में बहुत बड़ा बड़ा फ्लैट बा वकरे तीन चार ठो। अरे सढ़ुआइन, अरे सढ़ुआइन, अइसन घर हम चाहते ही रहन अपने बिटिया क ताईं। चला ठीक बा सढ़ुआइन, तब इहे रिश्ता हमरे बिटिया के ताईं तू फिक्स करवाई दिया। ठीक बा जीजा, हम आजे बात कइ लिया थई, लड़िकवा अकेले हइयो बा। हाँ हाँ, बस सढ़ुआइन, हमका रिश्ता एकदम पसंद बा। और तुरंत तू बात कइ के रिश्ता फाइनल करा, और बारात आवे, बिटिया हम आपन विदा करी। हुआ देखा, एक चीज तो भुलाइन गए। हाँ जीजा, अब का बा? अरे ये सढ़ुआइन, एक चीज तो भुलाइन गए। बिटियावा तो हमार खाली जींस और पैंट पहिरे जानत है, साड़ी वाड़ी पहिरे ही नाहीं जानत है, तो कैसे हुए? अरे चुप रहा जीजा, कौनो दिक्कत ही नाहीं ना। दुल्हवा के महतरियो जींस पैंट पहिरत है, ओकर बहिनिया नीन नीन टॉप पहिर के बजारी घूमत है। अब तो ठीक बा सढ़ुआइन, हमरे बिटिया कौनो दिक्कत ही ना होई। चली बिटिया के बियाह फिक्स कइ दी यही घरे, और बढ़िया ओकरी ताईं महंगा वाला बेड, बक्सा, अलमारी, कूलर, फ्रिज, सारा सामान मंगवाई दी। और वैसे गाड़ी घोड़ा तो उनकी हइये बा, जब वो थार से चलत है तो बुलेट सुलेट दिए कौनो जरूरत ही नाहीं ना। गाड़ी साड़ी तो लइहैं ना, ना होए तो 10-20 लाख रुपया ही दइ दिया भाई। नहीं, बिटिया के शादी इतना धूमधाम से करब ना कि पूरा गौंवा देखत रहि जाए। अरे यार, संझवा का आवे लागे ना तो ठंडइया लेहे आया, लमका वाला। हाँ, बिना लमका के मजा ना आए। ई का बा लमका? अरे मलकिन, ककड़ी मंगावत हई, देखती नहीं गर्मी बहुत ज्यादा परत बिया ना, वही मारा ककड़ी मंगावत हई। अच्छा, हम तो कही कुछ और। ई बतावा, हम जींसिया पहिरी थी, तुहे कौनो दिक्कत तो नाहीं ना? अरे मलकिन, का ई ती चुनरी फुनरी ओढ़े है, एका सब हटावा, यह जींस पैंट पहिरे रहा करा हरदम। आज बजरिया जाब ना तो तोहरी ताई चड्ढा ला आउब छोट छोट, अब टी शर्ट उहे पहिरियो। ई मा? हाँ, तब का, इतना गर्मी में का तू इतना बड़ा बड़ा जींस पैंट टांगे रहबू? चला ठीक बा तब। जानत हयू, तू चाहे जौन पहिरबू, हमें सब पसंद बा। अच्छा ठीक बा तब। सुना, अबे हमार तीन चार ठो दोस्त आवत हैं, तो ओरहन का चाय नाश्ता दाना पानी कराए दिहू अच्छे से। ठीक बा। चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, जवन तोहार खाए की इच्छा कहे, दन्न से गाड़ी उठायो और बाजार पहुँची, जाके अपन खाए पी लिया किहू। ए मोरी मैया, भाई काल है आयन, अब आज हम गाड़ी लेके बाजार जाबे। तो आप हइये हैं ना, जवन कुछ लावे के रहे आप लेके अइहे ना। अरे हम यहीं बैठा रहब दिन भर तोहरी ताई, जौन जौन कहबू तौन तौन लेके आउब, हमें वैसे ना फुर्सत रहत, हम घरे रहित ना एको मिनट। हाँ? घरे नाहीं रहते? ए, हम दुनिया के सबसे बिजी इंसान होई, हमें मौका नाहीं रहत। अहो, ई कैसे तू बतियात है? तू एकदम घरे रहबे नाहीं करते? नाहीं, हम घरे नाहीं रहित, हमें मौका नाहीं रहत घरे रहे का। नाहीं रहब, तुरंत हम निकलत हई मार्केट। हाँ, तो हमार नई नई शादी भई बाटे, हम अकेले घर में रहब? हमसे ना मतलब बात है, जैसे मन कहे तैसे रहो। कह दिया ना, तनिका कुछ खाए पिए के मन कहे, सर से गाड़ी उठाए, भर से बाजार में पहुँचे, अपन खाए पी लिया किहे। बगल घर के मनई के बोले तो हमसे तो बताए। अरे मोरी मैया, ई कैसे तू बतलाता है? तू का हमरा इज्जत उज्जत के कुछ ख्याल बा कि ना? इज्जत माने का हुआ थे रे? इज्जत फिज्जत हम कुछ ना समझित। खाली पैसा रहे चाही बस। अरे खाली पैसे ना जरूरी होती, इज्जतिया और रहे चाही मनई के। अरे चुप रह तू, इज्जत वही के बा आज के जमाने में जेकरे लगे पैसा बा। अच्छा, ई बतावा, अबहीं हमका एको दिन ना भवा आए, और चली जाई हम चौराहा पे? चली जाए त हमका कौनो दिक्कत ही ना आई ना। जब हमें कौनो दिक्कत ना आई ना, त और काहे केहू के दिक्कत हुए? त कहूँ भी जाए हम बुरा ना मानब। चिंता ना कर, पैसा बा हमरे लगे, हम इज्जत खरीद लियब। चीज पैसा से ना हुअत, एक दाई इज्जत चली जात ना, तो पैसा से ना खरीदे मिलते, जाने? फोन आइगा। हेलो, हाँ, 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 बस, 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 निकलत है तुरंत। अरे हे, कहाँ जात हया? हमार बहुत जरूरी काम आइगा बा, हम जात हई। आई रे मोरी मैया, अबहीं हमका आए एको दिन नाहीं भवा, ये हरदम बहरवे बहरवे रहत है। कहत है तुहका जौन खाए के मन कहे, गाड़ी लेके बजारे चली जायो। इनका हमरे इज्जत पानी कौनो ख्याल ही नाहीं ना। तो समझी नाहीं पावत है, ई का हुअत बा हमरे साथे। टेंशन बा, चली तिनची से आराम कइ ली। भौजी, ए भौजी, लागत बा बड़ी गहरी नींद में सोइ गई का? भौजी, ए भौजी। अरे मोरी माई हो, के हया तू? के हया तू? हैं? आ हमरे कमरा में का करे आए है? अरे भौजी, इतना रिसियात काहे बाटिउ? हम तोहरे दुल्हा के फ्रेंड होई। बताई, दूर हटा, दूर हटा, दूर, दूर होइके बात करा। तो छुए हुए कोशिश ना किहा, नाहीं फिर ठीक ना पड़े, बताइ दिया थई। ए भौजी, काहे इतना गुस्साती है? हमका छुए कोशिश ना करे दोबारा, नाहीं फिर जान लिहा, फिर इज्जत हम बनाए दिया। ए भौजी, हे, ज्यादा पगलाई ना किहू, बताए दिया थई। आ तहार मनसेधुआ जौन हमरे मेहररुआ सथवा करत है, कुल का हुए, उ कुल बेकार हुए का? अरे, ई का कहत हा? हाँ, हाँ, हम सही कहत हई। अरे भौजी, अब ज्यादा गुस्सा ना जाने। आ गया ना, मार दिया, कपड़वा फूटिन जाए, उछिन्नी गाड़ू। उछिन्नी माई पकड़े तुहका, एक तो पी ले है, हाँ, पी के आए हैं हमरे कमरा में। चले जाए ना, जवन डंडा मारब ना, दोबारा नजर ना आउबा। अरे भौजी, जाए तो चले जाबे, मोला बहुत जोर पानी पियास लग बा, एक गिलास पानी पियाई देतिउ। एक गिलास पानी ना, तुहका एक गिलास जहर दे देबे। चले जाए हियाँ से। निगाड़ू नहीं के, पी के एकदम लुंड भवा है, देह तो संभरती नहीं ना। चला है, बकवास करे हमसे। जात हई भौजी, लेकिन ई तू जौन किहू ना, ठीक ना किहू। जा, जा, जौन उखाड़े के होए उखाड़ लिहा, जा। अरे मोरी माई हो, ई हमार पापा हमार कहाँ बियाह कइ दीन? कैसन कैसन मनई यहाँ हियाँ। उछिन्नी गाड़ा ई तो कहत बा कि हमरे मेहरारू साथे ऐसे ऐसे करत है। दिया उछिन्नी गाड़ू का जौन से पूछी थी। मलकिनिया, ए मलकिनिया, कहाँ गए रे? का भाई, फिर तू पी के चला आया? पहिले तो ई बताओ, हमार दोस्त आए रहा, ओका ते पानी काहे ना देहे? अरे तोहरे दोस्त के बोले के तरीका तो हुए चाही। आया हमका ऐसे पकड़त रहे। अरे दुई हाथ जाके बहरिया परे, चली हमका पानी दी। का रे, ए पगले है का? एतना तो हमरे सब मा चलत है। ए मोरी माई रे, एतना चलत है? तब का, हमहू तो जाई थी ओकरे मेहररुआ, हाथ पकड़ ली थी, कनिया उठाई ली थी, गोदी उठाई ली थी, पाँव पकड़ के नचाई थी, साथे मस्ती करी थी, ऐसे का हुअत है? रे रमवा हो रमवा, अरे उछिन्नी गाड़ो, इज्जतिया एकदम धोए के पी ले है या का? हमका गारी ना देहे, का बताए दिया थई। गारी सुने लायक तोर सहुरवा बा उछिन्नी गाड़े। अरे तो हमका रेरी मारत है, आय? हमका रेरी आवत है? हाँ तो काहे दारू पी के आए हैं? हमार बाप शादी कइ दिन तोरे साथे, देका मतलब चली तोहर सब कुछ झेली? बताओ, तै हमरे नीचे आए है कि हम तोरे नीचे है? का रे, ते ना कहे का बताए दिया थई, हमहू का अंग्रेजी आवत है। ओफो, हमार तो मूड खराब कइ देहे तै। बताओ काहे तै ऐसे कहे है? का किहन है? अरे मोरे भैया रे, अरे नहीं जरा पुतवा मारत बा। अरे पापा हो, अरे मम्मी हो। ज्यादा हमरे दोस्त के पानी ना दिहू तू, हाँ? लिया। भाग, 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 हरामजादी, भाग, भाग। अरे मैया हो, अरे पापा हो, उछिन्नी गाड़ा मारत बा। काल है आयन, आज उछिन्नी गाड़ा दारू पी के हमका मारत बा। अरे पापा, ये कौने घर में हमार बियाह कइ दिया? अरे मूड खराब कइ दीस। सोचे रहन, यहू पियाउब, अपना पियब। हमार जितना दोस्त लोग हैं, वनहू सब पी हैं। अब बढ़िया फुल मस्ती होए, एंजॉय। लेकिन लागत बा हमार कुल फ्यूचरवे खराब बा। चलत हई अपने पापा के लगे फोन लगा के बताउब, ई कौने घरे हमार बियाह कराए देहे हैं। उछिन्नी गाड़े मारे हैं, हमार जिंदगी नरक कइ के धई देहे हैं। जेका देखा वह दारू पी के चला आवत है। हेलो पापा। हाँ बिटिया। ए पापा, ई कौने घरे हमार बियाह कइ देहे हया? रे बिटिया, इतना बढ़िया घरे तोहार बियाह करे है, मजा करा मजा। हाँ, तू देखा था ना, हम मजा करत हई। देखा था, जितना मनई यहाँ उछिन्नी गाड़े, कुल हरदम दारू पी के आवत है। और जेका देखा वह उल्टा सीधा व्यवहार करत है, उल्टा सीधा बोलत है, केहू कौनो इज्जत ही नहीं करत हमार। अरे बिटिया, काहे ता झूठ बोलत है? इतना बढ़िया संस्कारी परिवार बा, इतना अमीर घराना बा। ए बाबू, तू सही से देख्या ना है, तू अच्छे से समझ ही नहीं पाया, तू खाली पैसा देख के हमार बियाह कराई दिहा। खाली इन्हन के पैसा बा, बाकी सहूर संस्कार कुछ नहीं ना। मतलब का बिटिया? मतलब ये है पापा कि भाई हमका आए दुइयो दिन नहीं भा, और उछिन्नी गाड़ू दारू पी के हमका मारत है। अरे बिटिया, ता ई कुल का कहत है? हाँ पापा, हम सही कहत हई। अरे बप्पा रे बप्पा, ई का गजब कइ दिहा? हाँ पापा, तू बहुत बड़ी गलती कइ दिहा। तू खाली पैसा देख्या, तू मनई ना देख्या। ये पढ़े लिखे कुछ ना, ना उछिन्नी गाड़ा, एकदम खाली रुपया बाय करे। हरदम दारू पिए रहत है, हरदम। एक बोतल खतम नाहीं हुए पात, दूसर की बोतल चालू। हमारी मैया रे मैया, इतना दारू पिया था? अरे बिटिया, त ई सब का बात करता है? अच्छा बिटिया, ठीक बात है, फोन रखो, अब हम सोच विचार के कुछ बताई थी तैका। सोचा विचारा ना, सीधे आवा, हमका लइके चला, अब हम एकरे घरे रहब ना। अच्छा ठीक बा बिटिया, ठीक बा, त टेंशन ना ले, हम आवत हई। उखड़ परा उछिन्नी गाड़ू, हमार पापा आ जाइए, हम चली जाब अपने घरे। यही दारू पी के मर्या। बतावा भइया, इतना बढ़िया बड़ मनई घर देख के अपने बिटिया के बियाह हम किहन। राजा महाराजा खान उनके सबके ठाट बाट बा, चार चार पाँच पाँच 10 10 20 ठो गाड़ी चलत हैं, कंपनी चलत बा मारे कुल्ले। सार दरुहा निकरि गा। अब हमार बिटिया बहुत परेशान बा। अपने भाईवा के बिटिया के लागा फोन कई के देखी, ओकर कवन हाल चाल बा। हाँ, गरीबे घरे बियाह किहे रहन, देखी जिंदा बा कि मारी वारी गए। ऐसे चलते चलत बतलाई ली। देखा तो केकर फोन आवत बा। चल या देखा, तोहरे नैहर में से तो हुए। अरे वाह, हमार चाचा फोन करे हैं। हेलो, हाँ चाचा जी, प्रणाम। और बिटिया, कैसन हयू? ए चाचा, एकदम बढ़िया है। ए चाचा, आपके कृपा से बहुत अच्छी है। अरे बिटिया, खाए बिना मरत होबू, झुरा के आंधर भई होबू। ए नाही चाचा, पहिले हम दूबर पातर रहे ना, अब आए के देखा मजक मोटाए गए है। सही कहत है चाचा, अब तू हमका चीन्ही न पउबा, देख लिया बात। अरे काव खात है, तै कितना मोटाई गई? ए चाचा, बस ये दाल चावल, हरी साग सब्जी, फल फ्रूट ले आवा थे कहियो कहियो, ये कुल खाई थी। अरे हम अपने बिटिया के बियाह जहाँ करे हई, उ रोज पनीर मस्कत बा, तबहु ना मोटात बा, तै दाल भात खाए के मोटाई गई। ए चाचा, जहाँ सुख के दाना मिलत है ना, हुआँ का नूनो रोटी देही लागत है। बाप रे बाप, ई कैसन बोली बोलत है रे? अच्छा चल ठीक बा, ई बताओ दामाद जी कैसे हैं? कहूँ मजूरी मजूरी लागत है, कमाई लिया थे 100-200 रोज का कि नाहीं? अरे हाँ चाचा, हम तो बतावे इनका भुलाई गए रहन, बहुत बड़ी खुशखबरी बा। कवन खुशखबरी रे? चाचा, आपके दामाद के सरकारी नौकरी लाग गई बा 6 महीना पहिले न। अरे माई हो माई। और जानते हैं चाचा, हमार घर वार अब मड़ई नाहीं रहि गा, घर वार कुल बनि गवा, और गड़िया हम खरीद लेहे हई। अरे मैया हो मैया। ए चाचा, अबकी सुम्मरवा के हम घर भोज करावत हई, रामायण बैठे, चला आया चाची और अम्मा के लइके। या बापा रे बापा, या का तो हम एकदम भिखमंगा किया शादी किहे रहन, तवा नहीं तब आज रानी बनि गए। अरे मैया हो मैया, खराब होइगा हमारी कई सुख दिया के। धर फोन। चाचा, अरे, अरे, फोनवा ही काट दिही। देखा तो है, बतियो ना पूरी भाई, फोनवा ही काट दिही चाचा। जंतु ना, तोहार चाचा बहुत दुष्ट है। हमरे घरे तोहार बियाह एकरे मारा करे रहे कि गरीबे घरे रहबू, तुहें बहुत कष्ट होए। अब अपने बिटिया के बड़े घरे किहिन ही ताकि वह सुखी रहे। तू किस्मतिया के तेज रही कि तोहरे उते हमार नौकरी लाग गए, अब आज तू रानी बनि गई। अब उनका का हाल बा, नहीं जाने। जानती है, तोहरे चचवा के ना हमसे जलन होई गए बा। ए, नाही, ऐसन बात ना कहा, हमार चाचा बहुत अच्छा है। अच्छा, चला ठीक बा, बिहान रामायण बैठवावे के बा, चला जल्दी तैयारी करा। अरे यार, ई तो खाली हम आपन नाव खातिर बियाह कराए है, ताकि दुनिया हमका रणुआ ना कहे। सारा रुपयवा तुहिन पे लुटावत है। अरे डार्लिंग, तू एकदम टेंशन मत लिया। ए, हे उछिन्नी गाड़े, केसे बतलात है? हाँ, केसे बतलात है रे? कौन से बतलात रहे, कहत रहे हार गढ़ाई देबे। अरे, वो हमार दोस्तवा फोन किहे रहा। अरे उछिन्नी गाड़े, जब तहिका हमरे साथे नाय रहे के रहा, तब का करत है हमार जिंदगी बर्बाद के है? फोल का बताई, तो हमार सारा रजवा जान गए। अब कैसे कहबे करी? गलत काहे करना है, हैया काटू? आवाज चिल्लाती है। अरे सौतीन से बतलात रहा, लड़की से बतलात रहा, कौना कहत है दोस्त रहा। अरे हरामजादा, गर्लफ्रेंड रही हमार। और सुनबू? गाड़ू, जब तोहार बियाह होइगा, तो कौन जरूरी बा गर्लफ्रेंड राखे के तुमका? राखब गर्लफ्रेंड, एक ठो ना, 50 ठो राखब, त का कइली अभी? छिन्नी गाड़े, जब तनका गर्लफ्रेंड राखे के रहा, त का करे हमसे बियाह कइली है रे? अरे, तौने दुनिया हमार रड़ुआ ना कहे रे। ए मोरी माई रे माई, छिन्नी गाड़ा हमार जिंदगी बर्बाद कर दी। चल त यही लागे अपने पापा के फोन कइके बुलाउब और चली जाब, रहा तू फैला रे। बुला ले अपने बाप का, देखी का उखाड़ लिया थी। हेलो, हाँ पापा, जल्दी से यहाँ आवा, हमका लेके चला, हम एकरे उछिन्नी गाड़ी किहाँ ना रहब। अरे बिटिया, तैं रुआऊ ना, हमार करेजा फाटत बा, हम यही लागे आवत हई। हाँ पापा, जल्दी आवा। आवे दिया सरऊ का। अरे पापा, जौने घरे हमार बियाह कई दे है, उछिन्नी गाड़ी हमार जियब दुश्वार कई दे है यहाँ। उछिन्नी गाड़ी हमका इतना मारत है, इतना मारत है कि का बताई बाबू। 24 घंटा दारू पी के परा रहत उछिन्नी गाड़ा। अरे बाप रे बाप, ई त का कहत है बिटिया? हाँ बाबू, सही कहत हई। अच्छा, बुलाओ बिट्टी, बुलाओ तो। ए, आवे रे उछिन्नी गाड़े, काहे ना आवत है? हमार पापा बुलावत है। ए बिटिया, ऐसे ना कहा जात, तंती संस्कार में बुलाओ। संस्कार में बुलाई बाबू, उछिन्नी गाड़ा हमार इज्जत ना करे तो काहे हम इज्जत करी? अरे हमार जिंदगी दारू पी के रोज हमरे बिटिया के मारत है। दारू? के दारू पियत है? हम दारू छुई थी ना। दारू, अबहीं तू दारू पिया है, गंधात है। और कहत है ना पीत। अरे यार, महकत त बा हियाँ ले। हाँ, पिए तो हई, काउ करबा तू? अरे बापा रे बापा। ए उछिन्नी गाड़ू, हमरे बाप से इज्जत से बात किहा। ए पापा, ई जब ई उछिन्नी गाड़ू तोहार इज्जत नाहीं करत बा, हमार कौनो इज्जत नाहीं करत, त हम एकरे घरे ना रहब। चल बिटिया, तैं एका छोड़ दे, चल अपने नैहरे में रहो। दिन रहे, ओकरे बाद कहूँ बढ़िया घर देख के तोर दूसर शादी कइ दियब। दूसर शादी करिहैं? कैसे करबा दूसर शादी? हम कोर्ट मैरिज किहे हई इनसे, जब तक हम तलाक न दियब तब तक ये शादी कर पइहीं? निकाले, हमका तलाक दे, हम तोरे साथे नाहीं रहब। हम तलाक देइ क ताईं तुमसे बियाह करे हई? एक तो वैसे हमार बियाह नाहीं होत रहा, कौनो खान उल्टा सीधा चक्कर चलायन तब तुमसे बियाह भवा। अब तू सोचत हिया हम तुहें तलाक दे दी? कौनो जिंदगी न दियब, न तुहका सही से रखबे करब और न तुहें तलाकबे दियब। अरे मोरी मैया हो! अरे पापा हो, ई तो हमार पूरी जिंदगी बर्बाद होइ गए। बिट्टी ना रुओ, ई सब हमरे करम का दंड हुए। ए बिटिया, हम समझ गए हम के तू पाप काटत हई। बिट्टी, जौन तू कहत रहिउ ना कि दीदी के बढ़िया घरे बियाह करा, वका हम बहुत गरीबे घरे बियाह कइ दिहन। लड़कवा का अखिया कांधर रहा, वही के करम दंड आज हम भोगत हई।